मोटकी, ए मोटकी, मोटकी, कहाँ हइस रे तैं? देर होत है, हाली बहरे निकर। ई मोटकी कहाँ है, तुहें पता है रे ललकी? नाहीं भाई साहब, नाहीं पता, यहीं कहूँ रहीन बड़की जिज्जी। आवत है, गोहराइत है मुँह। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी रे, भाई साहब गोहरावत है। का हुआ तोहरे लोग मूड़े प उठाए हो बड़की जिज्जी, मोटका मोटका गोहराए गोहराए? का भे घर मूड़े प उठाए हो, बताओ? ए मोटकी, तहे हम घर मा गोहराई थे, तू बहरवा से कहाँ से आवत हिस रे? कहूँ चाट पकौड़ी खाए तो नाहीं चली गई रहू मोटका? अच्छा तनी तू बकवास न करते, जौन तोहार काम हो तौन हमें बताओ। कहत रहेन काव काव समनवा लागी कलश स्थापनवा के, बतैबू कि नाहीं मोटका? तब जाओ बजरिया से कुल सामान लिहा आओ पूजा का और जल्दी से चला आयो, देर ना किहो। अरे मोटका, वही खाती तो खड़ा ही, बतैबू काव काव लागी समनवा? नहीं अपने मन से लेके चला आए तो कहबू ई नहीं लायो, ऊ नहीं लायो, मार के पंचायत करे देबू। बताओ काव काव लाग है? मने तुहे पता नाहीं है नवरात्रि में काव काव सामान लागी कलसा बैठावे में? बताओ, एक हो बताओ, हमसे बकठैठी ना किदो। देखो, सबसे पहले एक ठो माटी के कलसा ले लिहो और नरियल चुनरी ले लिहो। ये का तो पता है, और कुछ बताओ। और हरदी ले लिहो, लेवांग ले लिहो, सौंफ ले लिहो। आई हरदी, मिर्चा, लवांग का करे मंगावत हिस? पूजा करे के कि सब्जी बनावे के? मने धार वार दिए तो लागी ना हरदिया, का करे मंगाई थे? अरे हाँ, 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 और बताओ और। और कमलगट्टा ले लिहा, चाउर ले लिहा, हरदी ले लिहा, कुमकुम ले लिहो और कलावा ले लिहो। अच्छा, कपूर ना भुलाओ, कपूर ले लिहो और फल फ्रूट ले लिहो, ढेर के लिहो। पूरा 9 दिन भूखी रहे के है, एक दिन तो भूखे नहीं रहे के है, ढेर को ले लिहो फल फूल। जब भूखी रहे के तो हम खाए कौन जरूरी है, फल फूल का होई मोटकी? जब भूखी रहा तो फल फूल नहीं चाहिए फलाहारी करे के ताई। अच्छा, और के एक कट्टा आलू ले लिहो, सेंधा नून ले लिहो। अरे मोटका, तू 9 दिन भूखी रहबू कि डबल खाबू, एक कट्टा आलू खाई लेबू? अच्छा जा तो सामान लेके आओ तो यहाँ तनी बकवास ना किहो। हे झिनकुक बप्पा, चुनरिया ना भुलायो। चुनरिया ले ले अइहा, चुनरिया ले ले अइहा, कटरा से हमार सैया चुनरिया ले ले अइहा। ज्यादा तू खेसरी लाल का माई ना बनती हो तो बड़ा नीक रहत। झोरवा देबू कि तोरे मुँह से बनवा ले आए। भाई साहब लाई थे झोरा, जाई थे, लाई थे। हाँ, हाँ, ललकी, जा, जा, जल्दी से, हाली से झोरा लेके आओ। हे मोटका, खाली झोरवे नाहीं लावक है, पैसो चाही, पैसवा समनवा आई। झोरवा लेके जब चला नाहीं, तहार दादा नाहीं लगते, समनवा वाला हमार बुढ़ऊ नाहीं लागत कि वैसे दे दी। अरे हम तो काहे हमरे दादा के लेके आए, लाई थे, पैसा दी थे। देखो भैया लोगे, जैसे बुढ़ऊ नाव लेन, तैसे हमार मेहरारू दन से के पैसा लावे। नवरात्रि के तैयारी करे के है कि